ये अपने मन को होइ गया है ना, तब आपन मलिकाना, अब तू देखा, वो न देखे। अब हम ना अबे देखा, हमें गुस्सा लगी ना, हम अलगे होइ जाब, बताइ देते, हमरा कुछ ढेर के हमरा आदमी कमात, तू का करत है घर? कुछ करेला? खाली बैठ के खावत अपन मेहरारू। अच्छा, इतना बड़ा बखेड़ा जिन खड़ा करा, एके गहनवे खरीद लेहेस ना। कितना महंगा उना देखा था तू। तो महंगा का, 2 लाख के भाई, तो ई पिछले महीनों में लेहे ना रही। का हो मलकिन? का से? तोहरे किहाँ गहना मंगाए रहेन है। के गहना मंगाए रहा? तोहरे घर के। लागत दीदी मंगाए रहे, बैठा था। ना, एक मिनट, इन चाप लेते ना, चुप ही रहत। दीदी, ए दीदी, ये सुनात है ना? का रे, का चिल्लात ही? का पड़ी है, oh, no! कुछ मंगाए रहो का? हाँ, मंगाए रहे। के मंगाए रहा? हम ही। अरे राम रे। गटइया में खो। गटइया में कर हो। का देखा, अपने मर्जी की है, तू सब खरीदा, तू किना, तू तब पैसवे ना जनात है। हाँ, यहाँ हमरे एक ठो धोती ना पहिरे के हो। तब का करी, अब पहने के मन करे तो खरीद ले। कैसे पूछत गऊ है? हमें काहे में पेरा था, हम थोड़न मंगाए हैं। तो हम कि, ई तो हम खड़ी हो। और दा खड़ी है, पैसा तो आगे पैसा लेते तब आवत हैं, समझो। कहाँ पैसा मिला है? नीक लागत है। हाँ, जौन चीज रहत नीक ना लागे, खराब लागे। पैसवा रखे रहे। दे, 1.5 लाख रुपये तो चली। कितने कितने का हो 1.5 लाख? ई 50,000 के है, वो 1 लाख। 1 लाख के है? और छोड़बा ना? ऐसे मलकाना देखाइबू त घर कैसे चले? तो का कहे के टाइम मंगना रहा तो मंगाए ले। अरे मंगाए ले तो मैं मालिक मुख्तियार मनई हेरत है कि जौन अपने मर्जी काम करत। इनके कमाई देता तो लाइक के बनवावत ना, हमार जौन कमाई देता तो दाब के धइले तो चला हम बनाओ कुछ ना आने। इनकर भतार आवत है पूछी थ ना। इतना भारी धन के अनकरे नैहर के मनई होई गहन, नैहर के बतात हन। हमारे ऊपर का है, 1.5 लाख ले कमाए कमाए देत हन, भाटत हन। कहाँ हम नहीं बताम, काफी पहले के रखे रहे और रखू कहाँ से? कहाँ से रखू? हमरे कुछ ना हो, देख तू काहे ना मोक चाहे, हम ना जानी बस। तू सब कुल पावत खाए ना आवत जा, तू हम रखे रहे बचाए बचाए। कितना खाई ना आई तू? तू बिन हवा बचाए बचाए। ना खा तू। अब खाली खाना खाए तो वो कुल केकर कमाइए खा तू? नमकीन, बिस्कुट, टाफी, पता न का, का। ये तू तू क्या बोल रही तू सब बंद करे अपन कहानी, हमें पैसा दा, चली हम। अच्छा हाँ, वो तो पैसा देखो ना। अब लेवे के ना हो भाई, अब फरिया जा। हमार पैसा दा, हमरे आदमी को कमाई दा। देबू बहस करबू। ये उठा के ले गए, कुल ले ले धरे रहे। नहीं कहाँ, अच्छे से जितना सीधा तो मतलब दाबे रहा था। कैसे नहीं पंचायत बना हम? पंचायत का पहले देखा अपने मेहरारू से। 1 लाख का खाली गटाई में के मांगा। तो अब का कही जात है, हम 1 साल, 2 साल से देखते ही है, और कितना देखिए? कितना देखबा? फोटो खींचे है मोबाइल में, अब कितना देखिए? अरे, हथवा में देखा पहले का लिए, तुम कितना लिए, तुमका दाम कान पहले देखा। का लेत है? का है? तो कितना महंगा ये लेत है, 1 लाख का खाली मंगलसूत्र लेत है। कर तई के कहे रहे, "चल अब हम दुकान दियाई दे भाई, अब वहीं इतना जल्दी और देखा। जितना पैसवा कमाए, कमाए देहे रहे, हम धरे रहे, ताला तोड़ के हमार निकाल के लेके आ, कहा हम अपन धरे रहे, कहाँ से कहा था हम दुकान देवाई नहीं, कहाँ, और हम कहाँ गए, भाड़ में गए? नहीं। मतलब तुन्हन सही कहा थे, मेहरारू के ने इतना दिमाग रहा थे, इतना। हमें लागत दुनो हाथे ज्यादा बताई दे, इतना ही। हाँ, तो तोहरा इतना तो चाहिए। रुको जरा, सबर करो। एकदम ऐसा चाहिए हमें, ये ऐसा ही चाहिए हमें, हम और चाहिए। निपोर जिन दे, निपोर जिन दे, वहाँ नहीं गिनबू पैसा। हम निपोर ना देत हई, जैसे खे अपने के मंगा, जैसे हमें ना मंगा सकत अच्छा, रही। ई तई बताओ पहले, अबहीं तू लेहेस नाई ने, ई ले लेतई, अगर एक आध हफ्ता इंतजार करे होती, जब तक के ना मिलत तब कहती ने, ओकर टूट गया रहता तोहरे पास तो हो अबहीं। पहले देखा, इनके काने में देखला, नुपुरा में देखला, गटई में देखला, हाथ में देखला, और हमें देखा, और हमरा पूछा देखा। ए भाई। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? भैया, ए, अपन बंद करा, पैसा दाम चली लेट होता हम सब चीज। अरे भैया, बा बिना फरिया पैसा ना पाइबा, तू अपन सामान आपस भले लेके चला जाबा। अच्छा, चले। ई बतावा, ए। पहले इधर देखा, उधर देख लो, आवाज देखा। गिन के धरा पहिले से। पूरा है ना, 1.5 लाख? ई लागे देवावा इहू के, और जौन अगर ना, अपन अपन मलिकाना देखत जा, अब हम मलिकाना मतलब ना त इतनी बड़ी मालकिन होइगी, तैके कहे रहे पैसा रख दी, हम आई तब चलब बजारे दियाई देबै, त यही कवन पता देरी जाता, हमके मंगाई ले। अब ये अपने मन को होइ गए है ना, तब अपन मलिकाना अब तू देखा, ओन देखा। अब हम ना देखा। हमरा गुस्सा लगी ना, हम अलगे होइ जा, बताइ देते, हमरा कुछ ढेर के हमरा आदमी कमात, तू का करत है घरा? कुछ करेला, खाली बैठ के खावत अपन मेहरारू। अच्छा, इतना बड़ा बखेड़ा जिन खड़ा करा, एक गहनवे खरीद लेहेस ना। कितना महंगा उना देखा था तू? तो महंगा का, 2 लाख के भाई, तो ई पिछले महीनों में लेहे ना रही। का दिया रहा, तू दिया रहा? दियाए केहू रहा, लेहे रही, केहू दियाए रहा, लेहे रही कि नहीं? आधा हमरो कमाई लगावत हन ओमे। कमाई लागत हवे तो उहे कहा था, एकर जब तोर टूटे तोहरो बदला जाए, 1-1.5 लाख रुपये का 2 लाख हम देवाई देब, और का? और का टूटा होगा? हाँ? टूटा रहा। जिंदगी भर तोहार सबके गहना और सड़िये में लग जाए और ये टूटही मड़ई में रहा, ठीक है। देखा आपने लापरवाही का नतीजा है। और तोहार सबके 1.5 लाख रुपये के गहना और सड़िये लियावत जिंदगी अपने मेहर ना चिल्ला, हम चिल्लाया खाली। तो तैके आखिर पिछले महीनों मिला रहा न रे, आखिर माई तैके के समझाओ, आखिर पिछले महीनों में आए रहा, तहूँ बतावत है, एके दिवाई देते, फिर आ जाए, हम झगड़े बचावे के नाते करी थे ना। हमार कितना हल्का, उनका कितना गड़ू हो। 1.5 लाख रुपया हो। वही में दोनों जने बांट के ले, हल्का हल्का ले, दोनों जने जौन सामान ले, संघाई ले, अलग अलग लेंगे तो ना, वो बड़ी होई के ले ली, या छोट होई के परी रहा। इहे मेहरारुआ के नाते, मेहरारुआ के नाते जब भगवान ना पेश पाए तो हम सबका मजा आया। ये मड़ई में देखा, टूटही मड़ई में रही है, ऊ चले, और इन्हीं सबके अच्छा अच्छा पहिने के चाही। घर के लगा, घर गाजा जिन, गजगजा जिन, समझा? का गजगजात है? हाँ, तो उन्हों बोलबा। या देख, देख के भी देखे, मांग टिक्का मंगा रहे, बहुत निक लागत। अब हम भी तो मांग टिक्का मंगा, को सेठ ऐसे इतना करे ने? नहीं। और राजू, ये कहो, वो नहीं, हम फोन करे रहे तोरे मालिक के, कहे वो दुकानिया पे आई तो तोहे लप देना यहाँ भेज देहन है। अरे, जब बोलाइबा तो हम सब चला आए। जैसे बोलाइबा तू अइबे करे दुआरे, ओकर नहीं का घर है। अम्मा सबके देखा बेचे एक बार, जबे बोलाइबा तबे चला आए, अम्मा सबके देवे खाओ। वैसे भी ज्यादा मांग टिक्का मिल रहा है हमारे सेट पर के हो। वही कहा ना गया है, घरे में अनियार और बाप के नाम पावर हाउस। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ओकर पहले देख, देख, पहले देख, सेट लगावत है। सामान उहुक चाहे, ए, सामान चाहे ओके। जाता भाई तू, दिमाग खराब कर दिया राजू नहीं के। अब तीन कबो मंगावे को ना, फोन कर देबो। तो आप फोन करे के जरूरत ना हो, हम खुद आ जब जा। राजू नहीं के। हमें चाहिए, बस चाहिए। सही लागत ना सेट हो, देखा। मुस्किया जिन, दिमाग जिन खराब कर, हमें दिया जिन, खड़ी हो तो हूँ। तो हम अलगे हो जाब, नहीं तो तब खाए ना मरत जाबो, जन इतना 1.5 लाख के लेत हो ना। अबे नहीं, मलकाना देखा है, अबे नहीं सरगरा, जवन कहा है, कोई नहीं कहा। हाँ, हम 1.5 लाख में खावत हो ना, 1.5 रुपया भी ना तरस जाऊ, बस इतना याद रखो, तोहरा आदमी कुछ करते ना है। अब चाहे सबके खियावे, चाहे मारे, अब ओकर जिम्मेदारी हमार ना हो। बात कहे रहे कि आज चला से बाजार मलकाना इनके ऊपर हो गए हो। हवा काल तक कर चला, यानी चोरी से होता तब। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? चोरी से का तै काहे इतना झगड़ा करवइया है हमेशा? काहे के इतना महंग महंग चीज लेकिन कमाई हमार लगे। आखिर तक पिछले महीनवा अब भाई एक महीना ना भा तहूँ तो 2 लाख गहनवा ले रही, 2 लाख के। वो काहे तू कमाई दे रहा का हमें? कमाई ना दे रहे, एकर का मतलब? का ना मतलब? वो कुल हमार कमाई। कमाई थे दोनों जने, दोनों जने संग ही कमाई थे कि वो अकेले ही कमाई तो है? कितना घर तू गाज देता कमाई के? हाँ? तो विदेश कमात है। हाँ, विदेश कमात है तो हमहू कमाई थे। कितना कमात है? घर में कमाई तू करत हूँ? घर का कमवा का होत है? हाँ, का होत है? चलो, झंझट जिन करत जा। तोसे ज्यादा ही कमवा करत। हाँ, का करत है? अब तीनों जने फरियाल भैया, हम तो जात ही, तीनों जने फरियाल। हमार आज से मलकाना खत्म हो भैया, मलकाना चलावे जैसे मलकाना चलाई न वैसे चलावे, हम आऊ जात ही अपने घरे में। हम जो पैसे रखे, जो पैसे रखे हो दे दे तू होता। ए, तहूँ छोड़ के रखे, तहूँ दे दी। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।